बतावा, हिसाब देवे के पड़त है वहाँ मालिक के। गुड़िया। गुड़िया। हाँ, मोबाइल नंबर लिखबू? मोबाइल नंबर बोला। 9984। हाँ, 9984। 9984, आगमा बोलबू? तमाम 032। बतावा सरवा, गैस इतना महंगाई बा, का बताई, गैसो ना भरा, मेहरारू इतनी मार मारे से सरवा, अब का बताई, घरे जाब तब मारी मेहरारू, हमरे समझी ना घरे जाई, कहाँ जाई, हैं? अरे आराम से बोली, हवा बैठी बाटे एकदम आराम चल, हैं? ताकि समझ न पावे एकदम। तो सरवा इतना गैस भराई बा, हाँ, रख। ये बताओ। बहिनी, हम ना, ये बतावा। ये लिए का रहा, ये लिए का रहा? इतना बड़ा पड़वा हो गया, इतना ही सब कुछ चलाया आया लेवे भी तो। हाँ। रोवत है या? तोहार बूढ़ा ना अखिया खोलवाए के हम पछतात है, आन्हर भेभर बन के बैठी रहू ना तो नगद रहा पल को। इहे फोड़ दे, इहे फोड़ दे, तोर शर्म लागत में ढेर इहे ना जात है ना, वो फोड़ दे। का फोड़ा? ये ए चिंटू मम्मी कहाँ गई रे? आ तनी खाना वाना दे। का चिल्लात बाटा? अरे लइबी खाना, देखा थी 12 बज गए। हाँ, 12 बजे। अजी गौर, संझा के बनाए के दे दे बाटी चोखा, एक थरिया ले चाप के थरिया सरकाए दिहा है। एतनी बेर जोहत बाटा, कब बनाए के दे, कब लीला, बनैले ना है, समझा? अब गैस भरा के लेके आवा, तब खाना बनाई। कैसन गैस नहीं तो कारण नहीं बिका? अखिए तोहरे लौकत ना रहा, कब से यहीं रखे बाटे, सुबेरे से गैस खतम होई बाटे। अरे जो खाना बनाओ, जब चूल्हा जो। ना तोहरे गोरू, ना बछरू, ना ईंधन, ना लकड़ी, कैसे खाना बनाई? संझा के पड़ोसी के यहाँ से दू टुकड़ी मांग के ला रहे, तो बट्टी चोखा बनाए है। एतनी बेर के थस बनाई, कंडा ना बाटे, जा कंडा लेके आवा तब खरीद के। कैसन कंडा अंडा करते रे? अरे मतलब गोहरी। देसी मुर्गी बिलायती बोल। ये हाँ, देसी मुर्गी बिलायती बोल। अरे उहे ऊपरी जा लेके आवा तब बनाइब, नाहीं बनाइब, नाहीं से उपवासे रहा। हम तो मंगाई बिरयानी चाप भा है। अरे थोड़ा सा बचाई तो वो खा लेते रे। प्लेट रखे बाटी, जा चाटे कोई चाट ला। चाट के ठीक हो, जल्दी भराई लेके आओ, ठीक ना? हाँ, ठीक बा, लेके जा। खाली बना बना माई बेटवा के मिल जाए, फरमाइश खाली कह दे है, खेई बनाए दे, हाउ बनाए दे, फरमाइश कह दे है, बस बना बना मिल जाए, खाए खाए थरिया सरकावे के रहे, बस होई के बाटे। इनका सब ये काम बजा, काका जी, तनी निहुर जना टकलो फूट गई ता चोंडवा। मार दे मन खा तनका चोंडवे फोड़ दे मार के। इतना जीव जर के बाटे ना, काऊ बताई, 2 दिन से चोर फूका फूका एकदम हमार अतड़ी सुखान जात बाटे। बतावा ना लेके ये फराक ना तिकानू, चले जब नैहरे आइब ना 2-4-6 दिन। बताओ, इतना छोटा छोटा पाथी है और पैसा पूरा चाहिए भरपूर। बताओ, हम बोले थे थोड़ा बड़ा बड़ा पाथना ताकि 100 रुपए के एक गोटी जाए, हैं? बताओ, इतना छोटा भिटौर लगा दी हैं। हाँ, 20 रुपए का तो चले जाएगा ये वाला। चलो, ये वाला तो अभी नहीं खुलेगा, बाकी सब सही है। दो भिटौर, तीन भिटौर, चार भिटौर, चार ठो हो गया है। चलो, बढ़िया है, आज कमाएंगे दबा के, अच्छा पैसा हो जाए। सबका नाम लिस्ट में लिखते जाएंगे। क्या बताऊं, देखो धंधा। कैसे तुम कुर्सी पे बैठ गई? हटो, हटो, जल्दी अरे, उठो। कैसे का करी? खड़े खड़े एकदम गोड़ दुखाए लगे। मैडम जी, कहाँ रहू? हम लेके इतना लेट काहे आवत हऊ? अरे, क्या बताएं, मुझे भी खाना वाना बनाना पड़ता है। तीन चार बच्चे हैं तो खाना बनाएंगे, टिफिन खाना विफिन खातू का मैडम जी? नहीं, हम खाना नहीं खाते, खाना मुझे खाता है। अब 1 रुपया का छोड़ दब ना छोड़बू। अरे, का फ्री के आवता, गोबरो महंग बा। चला, पैसा दा फटाफट ला। हमने गलती करे, भर के लेके जाए चाहते हैं। हाँ, उठा ले जाबू, सीसी कैमरा लगवाए बाटी, समझू? एक उठाइबू त जुर्माना। ऐसे कैमरा लाके बटबे करू। हाँ, बताओ कितना चाहिए? हमके ना, हमके 100 रुपया दे दे, ज्यादा ना ले जाब, तो उधर काश 10 रुपए के एक ऊपरी, 100 रुपए के मैडम जी, 3.5 ऊपरी हमें दे दो। 3.5 ऊपरी? हाँ। चलो अच्छा ठीक है, जल्दी जल्दी गिनती करो अपना अपना सब लोग। केवाईसी कराई हो ना सब लोग? हाँ, हाँ। केवाईसी है। हाँ, बोरा ले लेके खड़ी हो गई है करेजे पे आके। चला चाप के खड़ी हो लेबू। अरे, एक्का ऊपरी, इफराद अगर एक्का चोरी करत गऊ ना, तो हम समझ लू, सीसी कैमरा में रिकॉर्ड हो, तो वहाँ गिनती करत मैडम जी, लेके जात है। अरे, कहाँ ले जात हऊ? इधर आवा, इधर सामने। नाम बतावा। हिसाब देवे के पड़त है वहाँ मालिक के। गुड़िया। गुड़िया। हाँ, मोबाइल नंबर लिखबू? मोबाइल नंबर बोला। 9984। हाँ, 9984। 9984, आगमा बोलबू? तमाम 032। जा भैया, जा। जाई? जा, जा, जा। अरे, हमरो नमवा लिख। बड़ा तेज इंग्लिश पढ़े हैं हो, कौने स्कूल में, केकर के घर की पतोह थी, कहो बताओ, कौन से स्कूल में पढ़ी है? अरे छोड़ा मैडम जी, केकर बिटिया, केकर पतोह, हमसे का लेना देना, हमार नमवा लिखा जल्दी से। बतावा नमवा। हमार घर लइकवा रोवत होई। अरे, का करे पैदा कैलू हुए तना? अरे बहिनी, ना पैदा करी त हमें बाझिन छाटिन दुनिया कहात, ऐसे अच्छी है। ठीक बा, बतावा नाम। लिखा सुशीला जौनपुरिया। सुशीला जौनपुरिया। 9976। 9976। 84। 84। 8085। चलो अच्छा, आपका हो गया। हाँ। ठीक है, आप अपना दो फोटो और केवाईसी फिर से करवा लेना, अगर अगली बार लेना होगा तो। हाँ, ठीक बा। ठीक है, जाइए। जाई? हाँ, जाओ, जाओ। बोलो, आपका क्या प्रॉब्लम है? जात ही, केवाईसी ना कराए रहे। केवाईसी ना कराए तो हमार मुँह देखाई चली आऊ, बतावा। हले ले, पैसा ले ले, खुश। अच्छा, 500 रुपया बोहनी बाटा। हाँ। चला ठीक बाटा, लेकिन कराए लू केवाईसी ध्यान से, नहीं दू फोटो ले आऊ, जमा कर दू, ठीक है? अच्छा, अच्छा। और देखा, दिक्कत ज्यादा होए ना, तो पैसा अथुओ होत है ना। अच्छा। किस्त पे कराए लू। चला ठीक है, कर ठीक बा, जा। ई मलिकवा भोसड़ी वाला पगलवाए दिहे बाटे। अपना अइहें ना सरऊ के नाती और हमें भेज दइहें। जा और दवाई के कमीशनो चाही, पैसवो चाही, पथवाई कुल हम करी। एदो के चाप के लेबे ना तब समझ में आई उनके एडवांस पैसा। का बा सरवा, गैस इतना महंगाई बा, का बताई, गैसो ना भरा, मेहरारू इतनी मार मारे से सरवा, अब का बताई, घरे जाब तब मारी मेहरारू, हमरे समझी ना घरे जाई, कहाँ जाई, हैं? हे भगवान। का भैया, कहाँ जात है? हम? हाँ। हम जात रहे ये गैस भरावे, लेकिन गैसो मिला ना है। पागल, कत्तो गैस वैस मिलत ना है। हो वहीं गोहरी बिछा तो गोहरी ले ला, नहीं तो गोहरियो ना मिली। हाँ, बात तो सही कहत हो भौजी। खेत का करे हम वहाँ मिला ना, ये चार पाँच पाए ये लेके आए हैं। हर दिन चक्कर लगावत न, हमरे आदमी पाए ना गए गोहरी खरीदे, वो गोहरी के ना मिले, चार पाँच खाली गोहरी मिला, बहुत महंगी गोहरी के बिचाता। सही में? तब का, 20 रुपया, 10 रुपया, 3 रुपया एक ठे। अच्छा, चला ठीक बा। हाँ, जाके ले ला, और पगला जिन कतो गैस मत भरावे जा। हाँ, बात तो सही कहत हो। हाँ। तेरी माई। अरे आराम से बोली। बाबा बैठी बाटे एकदम आराम चल, हैं? ताकि समझ न पावे एकदम। तो सरवा इतना गैस भराई बा। हाँ, रख। हाँ। जल्दी खोल बा। कहा जाने कवन खर्र खुर्र आवाज बनने सुनात बाटे। मीठा उर्वक लगा कौनो। फैन का, रुका देखी तनी। माता रे। माता रे। ये बताओ। बहिनी, हम ना, ये बतावा। ये लेके आ रहा, ये लेके आ रहा। इतना बड़ा पड़वा हो गया, इस कह के सब कुछ चलाया आया लेवे बिदा। हाँ। रोवत है यार। भाग, ए बेटा, भाग। अरे हमरे राम रे राम, इतना ऊपरी बतावा, सज्जय हमार नदी गार्डन भर लेन। यहाँ लगा सही में सीसी कैमरा लगवावे के पड़ी, हाँ? अरे मोरे माई रे माई, अरे मोरे माई, इतना ऊपरी महंगान बाबत जा कौने घरे के रहे दहिजरा क पूते। का बताई निभौरन के। ए दौकी मालिक से कहे था, कुल ऊपरी उठवाए दे, जेके चाही उ सीधे ऑनलाइन पेमेंट करी और आई घरे से लेके जाई। अरे मोरे राम रे राम। का चार ठे अथुआ लेके केरावत बीनत हऊ, हे ढकनिया तोहरे माथा फरियाता। लाज त ना लागत हो या तो कौन है? का लजाई? बाबू त ना। का लजाई? शर्म त ना लागत हो? शर्म हम करत है त लजात तू का हो? लजात हो तू कही दे। कही दे। अरे जब तक जियत हो बूढ़ पुरनिया हो, केरावा बनावा। जब तक जिए तब तक खा के। पेटवा कमाई कमाई देत हौ, रुपया हलोर के है छे, ऐंठ देत हौ, अरे, तोहरे आगे रुपया मिली। हमरे आगे का? काऊ देत हन, हम गा हन सुबेरे से दहिजरा क नाती गैस सिलेंडर लेके। देखा, गरिया है तुझे। गरिया, बहुत पिरात है बेटवा। काहे ना बेटवा पिरात? हाँ, हम केहू बहिन बिटिया ना आई है ना, हम त ना पिरात, जवन हरदम बाजे बिना चढ़ी रहा तू करेजा पे। चढ़ी ना रहा, वैसे चढ़े लग चली जाइबे। बड़ी चली जाई बाटे। हाँ। खा कैसे केराय बनाए रही हैं। तोहार बूढ़ा ना अखिया खोलवाए के हम पछतात है, आन्हर भेभर बन के बैठी रहू ना त नगद रहा पल को। इहे फोड़ दे, इहो फोड़ दे, तोर शरम लागत में ढेर इहो लजात है ना, इहो फोड़ दे। का फोड़ा? ये बड़की से लड़त रहू ना तबे एक घोप ढेर एक देखो फूट गया। जियाए, पाले, खियाए, पढ़ाए लिखाए, टिकुलाए के ला है। ठेकान कौनो ना लागत है, ई छोटकियन ठेकान लागत बाटे। का छोटकी का पूछत बरे? निपुर जाबू, कौनो एक लोटा तोहर करता पैसा न पानियो न पूछी। जिन पूछा, जिन पूछा, का हम न पूछी है? पूछबे तो के पूछी? हाँ, अरे बेटवा, ऐसे बात जकरे नीचे आए बाटी, उ इज्जत ना बनाए पूछी। देत बा, ना तो इज्जत वाली ना है गे। इज्जत हरदम कर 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 कई चढ़ी रही है। बूढ़ पुरनिया है, लेकिन लोला बंद ना रहत इनकर। काहे एक रोटी लोला खाए बंद सुकून से बैठी। अरे माई। सुकून से बैठा आइ गए हैं तहार दामाद। ए देखा, अरे, ए, कैसे माई से बोले रे? कैसे माई से बोले रे? नाती सारू कहाँ गए? सुबेरे से गैस भरा के लेके आए हैं, तोहार माई करेजा पे एकदम चढ़ी है। तो पकड़ के कचर दे। मार दी का माई के? देख ला, देख ला, उठ। माई खाने लगी, बड़ शेर बनत है। करे पूछी थे तो भुलाई गया। हाँ, कैसे बुढ़ौती में हमें लात घूसा ताना था, मारे भी ता, देख ला। माई के हमरे बात समझी ना फालतू। हाँ, माई के ना बोल। अबहीं ना लतवन घुसवन ना, वो पटक पटक मार। हाँ, माई। देख ला, देख ला। सही कहा तुम। देख ला, देख ला करैया। बेटा भाई सामने ढीठ बना था, पूछ देब ललवा के नहीं मिला। तोहार लोलवा थोड़ा यही रही। अपने मोह ना चुप करावत है, दहियारू गुनाती। माई बात सही कहा। हाँ। इनका चाहत हन कि छोड़ौती होई जाए, छोड़ के चली जाए। ऐसन करता हो तोहार बेटवा के, तोहार ना, इनके ना, नदी गाड़ू मुँहे कौनो मुती है ना, हमरे यहाँ हम रही गए। हाँ, छेड़ छाड़ के। निक सहूर दूसर भी जा करा दी माई हमार साथ। हाँ, जा। एक कैसे